आई बा, हम सबके ठेका लेके बैठी है ना। हम अपने काम से बाहरे गए रहे, तो यहाँ अब इनके आई थे तो सुनी थे तू बोलावत थी, चली आए हम तोहरे लगा तब। अरे, ई देखो कितना सुंदर सुंदर साड़ी, ई साड़िया केकर सासू अम्मा? बताई थे, बताई थे केकर हुए, पहले उनरू दोनों इनके आ जावा, लड़की देखने इनके, तब बताई थे। ए घुघुटारो भतार काटो जुल्फइयो, ना निकर पाओ तू घरा में से, गौने दुल्हन बनी हो का तोहरे दोनों जनी? जल्दी आ दोनों जनी निकर के, भतार काटी नहीं ते। आई गन, आई गन सासू अम्मा, बोलो का है? माने इतना आवाज लगाए, लेकिन का मजाल है कि अंदर दोनों मिली बाहर निकल जाओ घर में मिकी। ओ, और एक बात कि बिल्ली गई है कि बिल्ली। ई नाय सोचिया कि बुढ़िया कान खास थक के आवत, ला एक गिलास पानी दे दी, पी लिया। खाली कावे कावे करे रही अंधरे। कहाँ गए रहू सासू अम्मा तू, कहाँ गए रही हो? सुबह रोज तो देखी तू खटिया बैठ के खटिया कर तूरे छियो। अरे दखिनाही ललका, लागत है बुढ़िया कहूँ गए रही, देख खटिया कितना सुंदर सुंदर साड़ी रखा है, देख। हाँ हमार जिज्जी, जौन सुंदर सुंदर साड़ी बूढ़ा लाहिन दादा, ई तो जौन साड़िया निकला नया नया मॉडल के, उहे साड़िया हो हमार जिज्जी हुआ। देखत ना है चम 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 चमकत है, बूढ़ा केकरे खातिर लाहिन दादा। बोले के बावजूद देखो तीनों मिले कैसन खूंटा ऐस खड़े हैं। अभी नाई बुद्धि है दौरा नन के कि ला बुढ़िया के दे दिया गिलास पानी पी ले। भतार काटो लोग के खातिर इतना करा और एक गिलासा पानी लायक नाई दिए थे ना। हाय देखो तोरे तीनों जने खातिर साड़ी लाइन, पहले लो साड़ी देख लो, ले ले जाओ तब पानी लाओ हमें पी। हमरा लोग खातिर? हाँ तोहरे सबके खातिर लाए हैं। करवा चौथिया नहीं हो बुद्धा के? तो हमें कोरे साड़ी चाहत है ना तो लाए हैं तोहरे सबके खातिर साड़ी। जा दखिनाही जा पानी ले आ गिलास बूढ़ा खातिर, और झूरे पानी ना लाए, कुछ मीठा ले आए बूढ़ा खातिर, बूढ़ा खाए पानी पी ली है। बड़ी होशियार है बड़की जीजी, हमें पानी लावे भेजत हिन, जने अपने दुनिया नीक नीक साड़ी बेच ले, हमें बेकार बेकार दिया। हम ना जब पानी वानी आने हैं। ला रे दखिनहिया जल्दी से पनिया, बूढ़ा गटैया सुखात जाता नहीं ले आउते। जीजी हो, हमें नाई मालूम है कि मीठवा कहाँ रखा है, तुम्हें मालूम हो तो जाओ ले आओ मीठवा पनिया तू ही। बड़ी चापटा रही भतार काटे, लागत हमार होशियारी ऐसे नाई चली। लागत है लड़की एक भेजे परी बहू रहिए के। हे ललका, जा तू ही पनिया ले आओ बूढ़ा खाती, तब तो नीक नीक बूढ़ा दिया सड़िया हमन के। लड़की जो जल्दी से पनिया लेके आ बूढ़ा खाती जो। ठीक है बड़की जीजी, हम तो जाते ही पनिया लेवे, लेकिन तोहरे सब निक्का निक्का छाट न लिहो, हाँ? हाँ, हम आइब तब छाट बिन जाए, जेकर जन मन की तन दिए तब। हाँ? अरे, ई भतरा काटी दखिनहिया सुसियारिया, देखा कैसे बोलतिया। जाओ हलवाई लोग के बिटिया लोग, तोहरे तीनों जनी के रहे और ना रहे कोनो फायदा नहीं हमें। एक गिलास पानी नहीं देवैया हूँ तोहरे, तोहरे सब इतना नालायक हो। वो ले आवे, तू ले आवे, एकदम से तोहरे पे हर तुझ करे हो, रह दे, क्यों ना लाओ, हम जाके पी ले खुदे। नहीं सासू अम्मा रुकी रहो, हम लाई थे पनिया। कौन कौन कलर सड़िया है? गुलाबी है, हरा है, लाल है, नीला है। हम यह नीला सड़िया लिए, बहुत गजब डिजाइन है, बहुत मस्त लागी, एकदम से जनरल टाप लागी हमरे ऊपर। हे सासू अम्मा, वो जौन आसमानिया वाला ऊपर वाला सड़िया, वो दिखाओ तो हमें, देखी कैसन डिजाइनिया बाटे ओकर। अबे रुकी रहो, आ जाए तो लड़कियों के तब देख देखे के सड़िया तोहरे पकड़ के। ले अम्मा, आई गए पनिया तोहरे खातिर लेके। ले अम्मा, पनिया पी लो। मीठवा नाई मिलत रहा, पता नहीं कहाँ धरा रहा। गाजर के हलवा बनाए रहन, वो शायद खत्म हो गया, कुल लड़के खाए खत्म कर दिए। पी लो खाली पनिया। हले गिलास नीचे धर, पी बन पनिया ले। लाओ जल्दी से जौन सड़िया लाहन तनन खातिर लाओ दिए। हे लड़की देख तोरे खातिर सड़िया लाए हैं। बड़ा नीक लागे तोरे ऊपर से गोरहा रही ना ते लाहन तोरे खातिर। जो बिहानी पर की चूड़ी ले आए सटे मैचिंग है। सासू अम्मा बहुत अच्छा कलर लाई हमरे खातिर, हमरे ऊपर बहुत सूट करी, बहुत नीक लागी। ई पर की बिहान जब मैचिंग की चूड़ी ले, मैचिंग के नाखून पॉलिश ले, कुल चीज ले मैचिंग के सासू अम्मा हो। हमरे पिंकी के पापा यहाँ सड़ियन देखी हमें ना तो लोभ गई है लोभ। मोटका हो तू ललकी ले ला, तोहरे ऊपर ही नीक लागी। आ दखिनाही हो तू हई नीलावा ले ला, तोहरे ऊपर ही नीक लागी हो। नाही बूढ़ा, हम देखे रहन तब्बे हम सोचे रहन कि हम नीला वाला सड़िया लिया भी कलरवा, तो हम इहे लिए। बड़की जीजी तोहार हमेशा के नाटक ये हो, जौन बूढ़ा अपने हाथ से दिए ओका तू नाई लेबू, जौन हमें दिए वो तू लेबू हमेशा। बूढ़ा जौन दिए थिन हमें ओका तो हम ही लेबू कलरवा, हम ही लेब तो हम ही लेब, हाँ। अरे माई नहीं तो हम काहे कही थे, तो सावर है तोर ऊपर ई कलरवा सड़िया नाई नीक लागी, ते हो ललका सड़िया ले लिए। जब ते ई सड़िया पहिरबे ना तो कलवा बप्पा नाई लो भैया, तोर ऊपर नाई सूट करी, नीको नाई लागी। आ ललका सड़िया पहिरबे ना तो कलवा बप्पा लोभाए जइहें, लोभाए तोरे ऊपर। हमें मस्का लगा के चढ़ाओ ना जीजी, हम चढ़े वाली नाई हैं, ठीक है? हमरे कलवा पापा खुद कहा थे आसमानी कलर पहिर तोरे ऊपर नीक लागत है, तो हम वह कलर वाले, हम लाल कलर नाई लेब। हाँ, तू ऐसा नाई मनबू ना, नाई मनबू ना, नाई मानब बड़की जीजी, नाई मानब। हाँ, तोहार हमेशा कैसे नाटक रहत है। अब की तोहार चली नाई है, अब की जौन बूढ़ा हमें दिए इन लोग हम लइके रहब। हाँ, भतार काटो देखी नहीं हो, आसमानी कलर तू पहिरबू, तोहरे ऊपर तनको अच्छा लागी, एकदम से करिया कलोटी हो जौन तू, वो हमरे ऊपर अच्छा लागी, हमरे ऊपर। तो वो कलरवा हम लइके रहब, जानी कि नाई? देखे तू कैसे पैसे नाहीं देवे देबू, ना हमें लेवे देबू, हम लइके रहब उहे वाला। जा भगवान, हमें कौनो विधे छुट्टी मिले वाला नाहीं है। अइसन पतोह केहू के ना दे भगवान। मने इतनी नीक नीक साड़ी लेके आए हैं, लेकिन कलरवा खातिर कुल मरी जात ही ना। जब जानत हो बूढ़ा तो काहे नहीं हमरे सबके लेके चलतू, वही हमरे सब अपने अपने पसंद का लेके लेब। सस्ता सस्ता उठा लइहैं, फिर घरे आके करिहैं नौटंकी। हे भगवान, हे भगवान करत रहबू। हे मोटको गदहियो, तू सस्ता देखात है, मने 5-5 हजार के साड़ी हुए, तू ये कलर चाहे तो धइ लिहे ललकी साड़िया, बिहान जाए बदल के अपने पसंद के ले लिए, दोनों जनी पहिन लिए के कलर के। ठीक है बूढ़ा, बिहान तब हम जाब दूसर बदल के ले लेब साड़ी अपन। अगर हमें दूसर कौनो पसंद आ जाए, 100-200, 1000 मिला के लेवे पड़ी, तब हम ले लेब। ले लेवे दिहो, चिक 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 ना करो ढेर। ठीक है, ले लिहा मोटकी, ले लिहा दादा, लेकिन हमार खोपड़ी ते आज ना खो। चला ललका दखिनहा मोटका, खुश होके अब कोनो गाना वाना सुनाइ दियो। ठीक है अम्मा, सुनाइत है, करवा चौथ के गाना सुनाइत है। हाँ सुना मोटकी, सुना। भूखले चौथी के बरतिया हो, पिया के उतारी हम आरतिया हो। भूखले चौथी के बरतिया हो, पिया के उतारी आरतिया हो। करी भगवान से निहोरवा हो, करी भगवान से निहोरवा हो, असही बनल रहे मोर सिंघोरा में के सेनुरवा हो। असही सजल रहे मोर सिंघोरा में सेनुरवा हो। अरे वाह रे मोटकी दुल्हनिया, कितना बढ़िया गाना गाए करवा चौथ के, ते मन खुश कइ दिया, एकदम गदगद कइ दिया है। हाँ अम्मा, गाना तो सुना दिए ना, अब चलिए अब रहू अपन अपन काम करा जाए, कुछ तैयारी करा जाए करवा चौथ के। ठीक बा, ठीक बा, जा तो रहू, जा अपन अपन तैयारी करा जाओ, जा।